केउ जनते नाहीं। अच्छा। का पूजा पाठ, दुनिया ढोंग फैलाए हैं। हाँ। एमे कुछ नहीं जानते हैं। अब भाई पूछा भगवान कहाँ रहते हैं ना, हाँ। बताए ना पइहें। बताए ना पइहें। और का? हाँ। जानता है, ये सब का जाने? यहीं घरे रहत है, यहीं घूमत है। जब आसमान ढाँक जाबे, हाँ। सतवे लोक में। सतवे लोक में। वहीं भगवान रहत हैं। अच्छा। हाँ, वहीं रहत हैं सतवे लोक में। हाँ। का हुआ हो? आवा, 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 आवा। सतवे लोक में। आवा, बैठा गुरुजी, बैठा। बैठा, कुछ बतावत है इनका। ये चूतिया बना घूमत है, भगवान, भगवान, भगवान हियाँ रहबे ना करत। हो, भगवान कहाँ रहत है? ए, कहा था सतवे लोक। अरे, गट कहाँ भरा भाई? अरे, हम हुआँ चला गए रहे। हाँ यार, हुआँ तक मनई कहे कि का सो पूछे कि का भैया भगवान से मिले। हाँ। काहे तू है चूतिया? हाँ। अरे भला भगवान ये कहाँ रहत है? हाँ। अरे उस भगवान तो मृत्यु लोक पर रहत है। ले। कसम सेवरी के, अरे भाई खास भैया। अरे। कसम नंद के गाय चरावत भैया। अरे। और कसम सुदामा का अपने गद्दी में बैठावत होइहें। हाँ। ऐसे कसम अजामिल के साथ होइहें, द्रौपदी के लाज बचावत होइहें, समझ्या? का जाने कैसे झट रहा बोले, कहीं देखा, हुआँ भगवान, भगवान कुछ नहीं है। ए, हमका चूतिया बनावत। मतलब थकबो नहीं करते भगवान तोहरे? अरे थक जा तो क्षीर सागर में है ही जीवन मगैया है। अब ये बतावा कहाँ सात लोक? अरे भैया ही तिब्बत बगलिया है क्षीर सागर। हाँ। और जब भगवान थक जात हैं, तो वही जात हैं, दूधे के आऊ, क्षीर माने दूध होत है। वही विश्राम करत हैं और लक्ष्मी पैर दबावत हैं। तब है ना, गीत जैसे फिर दोहरावत था और फिर दौड़ पड़त है। तो भगवान वही क्षीर सागर हाथ बुला के कमर। ये कबो आज तक मिला नहीं। ये मित्रों, मित्रों, मोह मिला, जैसे धुप को मिली, पहलाद को मिली, जैसे अगर को मिला, तो मित्रों को मिला। का जाने तू, ए, बकबका। ए, नहीं, ये नहीं पता होता है इनका। अरे, हम जाते हैं, पता ही नहीं। चल दो। हाँ। दम रहा, दम रहा। उनके बतियन तो दम रहबे भवा हा। सारे रह के छिनारी कहा, तोहरे बतियन नहीं दम रहा। अरे यार, अच्छा एक काम करा, जा जाबे, हमार तो उम्र ना है भाई बा के परपंच में पड़े। हाँ। आवा चली जान तो घरे अपने खाना पीना खावा जाए। हाँ, चला फिर। ए, उनके अम्मी, खाना वाना लेके आओ, हमका खा के। ये क्या खा रहे थे? ये का माजा ले जाके हाथ में मार लो। खाना मांगा तो तू बाप हाँ? मारे हम तो माजा का बात खनुआ बने। तू का करत रहा तू? हाँ, तो बैठा रहा, मार दे तू दे। तू जा मेरे पास खिलाओ, खाना दे। चल जा। तू कहिए हुकुम बताओ, मैं चला जा रहा है, ठीक ना हो, बता देते। खाना दे, कहाँ चला जाई? खाना नहीं तो कसम दे। अब वही मारत गोड़वा हंसवा सब भूसा हो गए। अच्छा, खाना न देबू, भूसा हमका करबू। देख, मार के लेके आओ। देखा, मार के लेके आई तो खाना। हाँ, तुरंत ही जा। तुरंत ही जा। हेलो, का हाल है हो? अरे यार, ये तो बहुत परेशानी बा हमारे, खानवे नहीं पाए, मांगे तो बर्तन पकड़ा दे जाए, धोवत है, तो आए का हाल है? तू टाइट है? चला टाइट है तो ठीक है यार, हमारे तो नहीं दिक्कत है। ठीक है, रख। हेलो, अच्छा, खाए के ना पाया? अरे यार, हियाँ हम एक दाँव कहे ना तो एक बोरे भाग के सब खाना पीना बना बना भौजी में सब दे दिया। हमका कोनो दिक्कत ना है ना, ना खाए वाला चलावा, यहीं खाए किया यार, कोनो परेशानी दिक्कत ना है ना। आवत हा? यार, कैसे एकर रोटी? हाँ? भौजी तो बड़ी जान हुआ, पर बनाई है। अच्छा, अच्छा, चला, कौनो दिन चला आया। ठीक है, ठीक। यार, आवत बा, चली भौजी से भी बताई। अब आई हम भौजी कहबे कि आ गया होता, तो वो तो यार खट के दिन है, दिन में है ही ना। हमका लागत है आज हमहू बजिया बजा बहुत नहीं, का करी, का न करी। देखा आवत तो हइये बा। हाँ, आवत। बताओ। भैया, का भैया? का करी? खाना नहीं पाए, नहीं जाए, तोरे लिए खाए आई। अरे, हमरे भौजी जानता है? हाँ। एक दाएं कह दी, दौलतिया चाय बनइहैं, पानी पियइहैं, खाना। हमारा यार बड़ा भौकाल औकाल आता है, ऐसे टाइट करे घूमत है, तोरे के नाहीं दब्बू ना है ना। हाँ, दब्बू बना है तो बात इस तरह है। और दब्बू ना होता ना, तू पूछा जाता है। ढिलंगई के रात है, आटे आदत। हाँ, ढिलंगई का यार, सुबह से आदत खराब कर दी है। खराब कर दी है? हाँ, ठीक नहीं पावत। हाँ, तो भोगा, हमरी के नाहीं रहता टाइट, हम देवरे ही, लेकिन टाइट रही थे, बिगड़त रही थे, डांटत रही थे। तो ये हाल यह हमारा जानता है, हमरे लाइट ही चली गई, इतना अच्छा आवाज आ रहा है, नहीं चलता है। भौजी, ए भौजी। का बाटे? वो हमारा दोस्तवा आया है ना, अभी ओका पूरी सब्जी किया है, तू बना के। का कहा था? वो हमारा दोस्तवा आया है, तनी पूरी सब्जी को बने किया हुई। पूरी सब्जी नहीं, भाई, सब खिया दे। जो हमारे पास गैस है, आटा है, जाके बना के खिया दे। ए भौजी, बेइज्जती हो गया है हमारा, तनी बनाए दे। चाहे बेइज्जती हो जाए, चाहे जो हो जाए, कुछ न बनाओ, जो हमारे बनाए लिए। दुनिया भर बनाई ठेका ना ली। हाँ, यहाँ घूम के तो पूरी सब्जी इनका बनाए देगी। कहाँ कितना कुल रखे हैं? वही डब्बा में बा। एक काम करिए यार, शरबतवे दे दी क्या? हाँ, शरबतवे दे दी। हाँ, दे दी, दे दी, शरबत क्या भी होगा, तब तक वो कुछ पिए भर गए। जानता है? हाँ। अरे यार, इतना बढ़िया दही घोर के रखा रहन है। हाँ। हम कहे ले चली पहले ये पी ले, एकरे बाद पुड़िया बने में टाइम लागे। दही तो सब बना है हमरे पहले से। अरे तो तू पूरी बता, जहाँ पूरी बनवत यहाँ कौनो ऐसे समझत हा, गए खड़काए के आए ही यार। ऐसे जिन समझा, काला पिया। तई नमकीन लेता था भाई, मिठाई तो फिर मिठाई कुछ चाहिए की तीत वाला की। अरे यार, वो सारे रह के का बताई। जाई के कम मीठ मीठ पी ले वो भाई, मन खराब भरे है हमारे फिर। अरे जौन दही या ना, बढ़िया पौगा ना। अरे मन मीठा हो गया यार, कुछ तीखा करवावा ना। तीखा करवाई? हाँ, अगर हो तो बेसन वेसन पकौड़ी बनवा लिया। अच्छा रुका, जात ही यार, देखी थे। जल्दी बनवा के लेवा, घंटा दिन लगाया। भौजी, ए भौजी। फिर तू आई के अल्लाह लागे, का भा? कहा तई, तनी पकौड़ी बना दे, वहाँ बेइज्जती हो गई। पकौड़ी में सब बना दे, वो बना के चला आओ जा। जा बनवा। आज नहीं कहाँ उठाई चूल्हा बटोर लाए हैं, अपना वहाँ। एक ही और बोला ली। तुम्हारे का बनाई दे? से आराम नहीं करे भीतर। साँझ नहीं कितनी देर में आए सारी, खिलाड़ी कहाँ कब से बैठा आई है, कुछ नहीं पाए, खाई दबे तक का। Oh my God। हाँ, कर बस खाई। पी ले, हाँ? एक कप पी के बैठा आई, कब से? ले लटुआ पर लग जा। ए आया है, एक झोला लाए ही। का ले आया है मैं? अरे नमकीनिया पे घरे चबाया। अच्छा, ताव घपघपात रहा अंदरवा यार। हाँ, कहे नमकीन दे दे। हाँ। टीवी देखत रहा। हाँ। फिर चार पांच मुँह का, हाँ। वही पिठिया जड़िन दीन। अरे यार, तबे तोरे नाखूनवे लाग गा है यही। नाही समझता हूँ, मारे में लाग गवा हमरे। हाँ। बाकी देहे यही। अच्छा। हाँ, कौनो फिकिर उकिर के बात ना है ना। हाँ। कौनो बात के टेंशन जिन ले। हाँ, यही आटा लाग गा है यार। अरे आटा यार, अब जानत है, घर दुआर पुट्टी कराए, यही लाग गवा होए। अच्छा। लेकिन कौनो बात के टेंशन नहीं ला, ऐसे दबदबा बनावे के चाही, नहीं सुनिए उनिए ना केहू का। हाँ यार, तो जौन है ना, हमका मरबो करत है, कमवो करवावत है। यही बिना तोका कमवा करवा, देखत है, घर पाए आवत ही। हम तो जान ले गोबरे काढ़ी थे रोज। हाँ, तो बस ऐसे नहीं है, तू हाँ। अपन ऐसे फिजा बनाए रहा। गोबर काढ़ी, बर्तन माजी। कलरवा ऐसे टाइट करे दिना बनाए घूम। ए भैया, हाँ। जाता यार, देखता पुड़िया छाने हो लेता यार, खाली चला जाए। पुड़िया तो यार टाइम लागे, लेकिन कहता बिस्कुटवा ले आई। बिस्कुटवा लेता हो, नमकीनियो लेता है मेरे घर से। हैं? दोनों लेता है कि ये नमकीनियो चबाए जाओ, बिस्कुटो खाए जाओ, पानियो पिए जाओ। ठीक है, ठीक। चाहिए लग गया? अरे यार, जा, जा, कहीं ले आई थे। बिस्कुट, नमकीन, चाय, तीनों चीज लेके आओ जल्दी। ई लागत है वहाँ हड्डी पसली एक करवाए जाए, ई बिना हमका मरवाए जाए, छोड़े ना। अबे तो गए चारे पाँच फूल पाए, यही अब की का होत है। चल, सही देखा चाहिए। लइटिया आ गई भौजी। हाँ। अच्छा भौजी, घर में बिस्कुट ना रखे हैं ना? बिस्कुट नहीं, सब ठीक हुआ ये। तू ये चल रे। अरे भाई दे, तू ये सीधे क्या तुम्हारे? चला जा, कह रही। अभी ये घर में आज ही पड़े कि दोबारा झाँक पड़े। जा रे, ये चला जा, कह दी। जब हमारे यहाँ झूठी आई हुई है। और टीवी देखा था, इनकी मारा देखा नहीं मिलत भाई। चला जा, लंगड़ी बोल दी। बड़ी खराब करके रख दे। डंडा मारा जाता है, लगता है। डंडा, डंडा गिरता है। हाँ, हाँ, हाँ। अरे भैया, हाँ। अरे यार, का रहे हैं? और जानत हवा, बिस्कुटवा मूस खाइ गया। तो मूस खाइ गया है, तो तू कैसे बड़े लंगड़ाता है? अरे मारे यार, हाँ, सुनी नहीं ने? अरे, ई बतावा, बिस्कुट लाए ही घरे में, यहाँ देखत नहीं ने? हाँ। फिर वह मारे ही गोड़वा के यार, यहाँ तो गोड़वा ज्यादा मार दीन पिरात है। हाँ, तो बिस्कुटवा नहीं बा, हाँ। चाहिए ले आओ। अरे यार, जौन पाए हा भाई, ले जा, कितना भाई मार देब न ज्यादा, दूसरे के मेहरारू बहन भैया भैया कुली। अच्छा बतावा, डंडा से मारत रहा कि लाते घूंसा से? भैया देखा, हमरे जब रंज लाग जात है, पितकोप चढ़ जात है, हम चाहे डंडा हो, चाहे लाठी हो, नहीं लतवे से, नहीं मुकवे से, जेथा पाइस ना, भाई साहब ना, हम उही से मारी। हमको तो लागत है यार, तू डंडा डंडा मार खा। हम मार के आए हैं, हाँ? कहा था, ए भाई, तू हना ले एका, और जानत हवा नमकीन, एक झोला देहे, खूब चबाए लेहा, अगली दांत ओका पूरी खियाऊ। और फोन कई के पूछ लेवा करा, जब हम, मतलब, कहबे तबे आया अब। हाँ, तो पूछ के तो आए हैं। हाँ, जैसे ना पूछ आया, पूछ के आया भैया। चला ठीक है, हाँ भैया। पूछ के आए हैं, घंटा को बैठाए रहे हैं। अब नमकीन देहे एक लोटा, तो का तू दही पियाए, इतना पियाए कि ना तो का। तो, ए, यहाँ? कहो। खाना तो दे दे। अरे, चलो, झट फुटकी दवा दे, मर जा, बता दे। खाना मांगे पहुंचा रहा था 24 घंटा। खानवा दे दे, आप इतना देर में लौटा ही, बर्तन में धो दिन। तू बर्तन धो दे ना भाई, हमें खाना बन जाएगा, ढेर जूठा, चल धो। पहले खाना खा जाता।